मतलब तू ना देबे? हम ना देब। तोरे खाता में लिखा बाटे, तू ना देबे? हमसे कोनो मतलब ही नहीं बा, हम इतना पैसा ना दे पाउब। तब फिर हम अपने हिसाब से वसूल लेई। हाँ, ले ले, ले ले। चला, बगल हो जा, बगल हो जा। चला, सोवा जा। तू सोवा। चल, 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 चल। कहाँ ले जा? चल, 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 पहले बता। कहाँ रे बुढ़ापा? ए, मुनि को चल। अरे, मुनि मारी दे, ए। अरे, मुनि मारी दे। ए, ए, पगला, ए, साले। सरवा, जबले गाँव हम दुकान ना खोले रहे, तबले तो गाँव वाले कहन, "भैया खोल ला, खोल ला, खोल ला, बहुत चले, बहुत चले, बहुत चले।" आज जब से खोल लीन बाटी ने, 1 रुपये के सामान लेही उधार, भैया खाता में लिख लिहा। गोल्डी मसाला ले जाई, भैया खाता में लिख लिहा। 5 रुपये के बिस्कुट ले जाई, नात बात के वही, भैया बहुत इमरजेंसी, जल्दी दे, अरे हमरे नात बात आए बाटे, अब है हमरे सचो कहीं पहुँचाए दे। इहे चलता, इहे चलता एक साल से। ये अगर यही चलत रहे ना, हमका सरवा दुकान उकान बंद करे के पड़े। यही से बढ़िया भैया, आज से उधारी बंद। अब उधारी बंद, उधार आज के बाद ना केहू न देब। चाहे जे रही भाई, केतनो खास आदमी रही, उधार ना दे चाहे। दक्षिण यार, ग्राहक वैसे ना आवत बाटे, वही भे लगाए बाटे। जे आवत है ससुर उधार के चला जाता है। दिमाग एकदम खराब भाई जान ला। ए काका, कहाँ? ए, जय राम, जय राम भैया। जय राम, जय राम। और बतावा? ठीक बा, ठीक बा, ठीक बा। कैसा अकेले बैठा है? का करी? गर्मी ढेर पड़त है ने। हाँ, गर्मी तो पड़त है काका, का बताई, एकदम दिमाग खराब बा, सब कुछ ना है। वही देखत ही बड़े गरमान है। लाइट नाहीं है यार। ए, लाइट ना है, कूलरवा चलाई ले। कूलरवा अब का बताई, अब जब लाइट ही ना, कूलरवा कहाँ से चले? हाँ, लेकिन यार, दुकानिया चलत है ने। हाँ, चलत का बा? हाँ। चोको लॉलीपॉप दे दे। चोको लॉलीपॉप बा। दे दे। और वो है? का, एक का जाके बता दे, एक का जाके बता दे पहले, का को लेबे? तुलतुले, तुलतुले। तुलतुले, हाँ बा, तुलतुले बा। एक हो दे दे। हाँ, पकड़ा। कर दी था। 11 रुपये, 11 रुपये। लिख ले, हाँ, हाँ? लिख ले, हाँ। लिख ले, हाँ? पहले सामान, सामान दिए, पहले सामान दे। 1 रुपये के सामान ले, लिख ले, लिख ले, तो नहीं, तो इसे बिचार जात बाटी हम हियाँ। निकला, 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 निकला। ना क्या राजू? कब देते, कब देता? अरे, वे कल दिन रहे यार। कल दिन रहे, ए, 10 रुपये उधार करबा, एक साल बाद देबा, तो हमका का काम में मिले या का मिले? वही 1 रुपये मिले, खो सरवा कहीं मार दा, नरक करे, भगा, भगा। अच्छा भैया, खोल दे, मार देते हैं। का, मार दे, फाट जाबे। अरे, वो फोन पे बा। हाँ, ला, स्कैनर पर मारा। 11 रुपये। सामान और पहले। 11 रुपये पहले मारा, बोला चाहे हमार मोबाइल। तहार मोबाइल बोले चाहे जिन बोले, हमसे क्या पड़ी बे? मैसेज मत देखाओ बे, हमका देखाओ। या मोबाइल। आइए। होई के बा। देखा ये, कट गया ना? हाँ, 11 ठी राजू। 6 रुपये। हाँ, 6 रुपये मारा, 6 रुपये मारा। हम सोचे 10 वाला। होई के बा। हाँ ना, पकड़ा। चला, निकल रहा है, अब निकल रहा है। जाते तो तोरो बात आ राजू। भैया जा, भैया, मोर भैया, जा, हाँ, जा, जा, फिर आया ना, जा। लेकिन नगद ले आए, नगद ले आए, जा। पैसे ना देत का? अरे, उहे तो कहते नगद ले आए, जा, जा, जा। मूड खराब करो, फोन कर भैया। नहीं भैया, मोर भैया आया, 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 जा, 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 जा। सिंगारी के। ना गुस्सा क्या थे? असल बात काका जानते हैं? हाँ, खोल देता ही। असल बात काका जानते हैं? हाँ। पैसवा रहे, लेकिन सोची ही गाँव दुकान आए, पड़ोसी हैं भाई, कुछ कहिए ना, चला लाई चला, ओकरे बाद साल 2 साल बाद दे है, यही भी दे, आज उधारी बंद कर दिन भर। गलत काम है ना ई। और का? खाए ले ही दोबारा देखाइए दुकान तो वही बात, एक एक साल बाद लौटी, कहीं दे इतना, दे इतना, ई सब थोड़ा अच्छा नहीं लगत हमका ना। वही बती कहा देने, उमर समौरी पे विश्वास न कर रही। बस वही बात, वही बात। अब देखत है, देखत है, खोड़रान में दुकान। अब कहाँ सौदा लइ आई? कुल मारता उधारे खाके बैठ जाता है। क्यों नात बात आई कहीं भैया, एक पगु चीनी नहीं, नात बात आई, चाय बनाओ, चाय बनाओ। नहीं, उधार बंद कर दे, हम तो उधार एकदम बंद है। आज से काका जान ले कि उधार एकदम बंद है, उधार केहू ना मिले। यारी दोस्ती देख ना चाहिए। अच्छा, कादर भैया। हाँ? सुंदर परी है बीड़ी। वाह, वाह, वाह। एक दे। 1 मिनट काका, आइए। मिली? हाँ ना, ला काका, वो कहते हैं, मचिसो ले आई? नहीं, मचिसो रहे दे, घरा बाटे। 10 वाली है काका, 10 वाली। टेंशन ना यार बेटवा, जानता 10 रुपये माने का हुआ है, कुछ ना। कुछ ना काका, कुछ ना हो। उ बेटवा, हाँ? खतम लिख दिया ना? हाँ? खतम लिख दिया। ये देखा काका, क्रेडिट तोहार सही है, हम जानते ही, तू पैसे देउ देबा, लेकिन काका हम उधारी बंद कर दिन बाटे, जानते हैं? अब बेटवा बतावत है भाई, संजय फिर आओ। ये काका जानते हैं, जब सजवा का भाई आया, सजवा का भाई बीड़ी ले गया, जानते हैं, उधारी बंद कर दिन, मतलब बंद कर दिन, केहू के न दे भाई, मैं तोहका दे देब, चार जने और वहीं कहीं उनका दे, हमका कहना देता, तब काका भाई हम माने विश्वास नहीं है, नहीं देत, देत नहीं। अरे यार काका देत है, लेकिन बतिया हमारो समझा कर भाई, मजबूरी आए। अब भाई तोहका दे देत है, चार जने और वहीं कहीं हम दे, तब मतलब थोड़ा ही मैटर फंस जाए ना, देखा। देखत के बाटे ये? हाँ भाई तू है बस बात खल्लास। अब भाई तो का बात देत ही। ले यार तू गाँव देश मनाई यार काका, यही कह के थोड़ा का बताई अब। अच्छा पढ़ाव लगाया ना रोब ने? हाँ पढ़ा लगा है। शहरी पढ़े बताया, ठीक बा? सारी परे बताओ, लेकिन लागे जौन है 80 रुपये के आधा किलो। हाँ, तो भाई, हम फ्री में थोड़ी मांगत ही। उहइ बताइ देते, नहीं तो कहबा जौन है। फ्री में नाहीं मांगत ही। तब जाई? जा, लेकिन सजोक पैसवा का दे दे। सजोक मिल जाए पैसवा। यार, का बताई? लेइ के रहे 5 रुपये के सामान, तो पहिले आए 5 मिनट गप्पा हकी, भैया येस भा, भैया ओस भा, हिनका हेन भा, उनका तेन भा। पहिले माहौल बनाई है कि भैया जहिया उधार दे दें। अब चाप लागिन 10 रुपये की बीड़ी, बतावा, अब का होए? अब देही कि न देही? मान ला दे देत है, लेकिन साला अब वही बात है, याद लागिन कब देही, कब न देही, साला दिमाग खराब। दुकानदारी कुछ बा ना, एक सारे हम बेच दे, दुकान बेच देब हम। का भौजी? भैया? हाँ? हमका ना 1 रुपये लॉलीपॉप चाहिए। लॉलीपॉप चाहिए? हाँ। चाटे वाला ना? हाँ, भाई। ऐसे ना? हाँ, वही चाहिए। एक मिनट, एक मिनट। हाँ। ले भौजी, 1 रुपये का है। 1 रुपये का? हाँ, हाँ। एक ही और दे दे। का? जो नल्लवा सब खाते हैं, तीत तीत। मोटका बड़का? हाँ, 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 उहइ। रुक जा, खतम होइ गयो सरवा, बाग नहीं, काल खतम होइ वाला रहा। अच्छा ना हो तो सुना। ए भौजी, बा ना है मोटका बड़का। हाँ, सुना, जैसे उ ना, हाँ। उ दे दे हमका। का? चुरचुरी। चुरचुरी ना, कुरकुरे बा। 1 रुपये मिलत हो? 5 रुपये वाला है भाई। अच्छा, हे जौन प्रधान लिखे भी का हुआ है? ई सुरती है, सुरती है। सुरती? ई का होत है? अरे भैया, जौन तोरे बुढ़ऊ से रगड़ के ऐसे, ऐसे धरा थे नु, भैया, जो नशा वाली चीज है, नशा वाली। जौन ऐसे से करत है? हाँ, अगर नशा करे को बताओ, तुरंत दे। ना, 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 ना। अच्छा, ई बताओ, ई का हुआ है? चूरन है? ए भगवान, चूरन नो, राजश्री सुरती है उ। दे। नहीं, तब ना चाहिए। ऐसे गलफरो वलफरो काट दे ऐसे। अरे, ना लेबे ओका। नहीं ले ले? नहीं, नहीं, मजा आवत है। नहीं, नहीं, नहीं। और सुना? कुछ? हाँ। ऊ चाटे वाला दे दे। चाटे वाला? का चाटे वाला? अरे, ऊ चूरनवा जौन होता। अच्छा, चूरन, चूरन, चूरन। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। पकड़ा, चूरन पकड़ा। और का दे? एक नंबर चूरन, नया ब्रांड है भाई। हाँ। और कुछ? और कुछ? जानता है? हाँ। जौन जौन मांगे तू बताओ तो है ही नहीं है। चला आज इतने से काम चलाओ। इतने से काम चलाओ? हाँ। कै रुपये भा जानत हो? कै रुपये भा? एक, दुई, तीन। 3 रुपये भा भौजी। 3 रुपये भा? हाँ। ऐसन करा ना। हाँ। बाबू वाले खतवा में लिख ले, हाँ। केकरे वाले में? बाबू वाले में रे। मतलब 3 रुपये तोहरे ना आया है? ना आया है। अब 3 रुपये ना आया तोहरे? ना लेके आई, भुलाई गई। मतलब मनसेधू तोहार बम्बई कमात है, तोहरे लगे 3 रुपये ना, तू भुलाई गयो, हाँ? देखा, भुलाई जाइत ना कभो कभो। मतलब खाए के आए, लालीपॉप ले के आए, चूरन चाटे के आए, ओका ना भुलात हो, लेकिन 3 रुपये ले जाए तो भुलाई जात हो। अरे भुलाए के तो भुलाई गए, कहत ही ना बाबू खतवा लिख लेन, बाबू दे देही तुरंत लाइके। ये भौजी देखा, हम उधारी चक्कर में सरवा बिचाए जात बाटी, हम ये जान ला। हे देवर, मान जना। इतना बढ़िया से कहा तो ठीक है, लिख लेते, तोर बाबू लिख लेते हैं। हाँ। अबे 10 रुपये उन्हों ले गए बीड़ी, और तीन तो और 13 रुपये हो जाते, जा। ठीक है। जा, जा, जा। जाई? जा भाई, लिख दे, और का बताई, ये मारे आज के तुसे नरक करे, आज हियाँ 3-3 रुपये सामान ले आई, कहीं बाबू वाले खाता में लिख ले। जवान जवान मेहरारू बहन का बताई भाई। एकदम दिमाग खराब है। अब आई जब नहाए खोने दौड़िए, "ए भैया, ए भैया, ए भैया, एक शैम्पू दे दे।" ए, बार धोई बाटे, मूड़ धोई बाटे। अब है ओकर लिख ले खाता में, मैं संझा कहीं तो हमारे वो दे देही। ओकरे बाद सरवा कै संझा बीते, कै सुबेर होए, कै दिन होए, कुछ पता ही ना। या मिले कि ना मिले सरवा। अब 1 रुपये बीते, के का टोकी मारे 1 रुपये दिवावा। एक सरवा सबको पता होए चाहे, साला दुकाने में 1-1 रुपये के अलावा और का बचबे करता। 1-1 रुपये बचबे करता, 1-1 रुपये इसी से पे ले। अब का बता, ये तीन लड़के के माँ यही ने जौन भाई कह रहे हैं, तीन लड़के के। चूरन चाटे वाले लेते हैं, कहते हैं मोटका नलवा दे। दिमाग खराब है साला, दुकान हम बेच के बम्बई चला जा। सेठ ता फिर हो। कौन वाली देई? डरमी दे। डरमी, डरमी तो ना आए है, अमो वाली है, ले ले। ठीक है। पैसवा? पैसो भी यहाँ लगेगा। भी। अरे यार, ये सरवा का बताई, हम परेशान हो गए भगवान। 5 रुपये टाफी लेंगे, बिया लाई लिया। दे तेरी की। का भैया? हाँ? एक टॉफी दे दे। टॉफी? हाँ। कि लॉलीपॉप लेबो? लॉलीपॉप ये दे दे। हाँ, लॉलीपॉप ऐसे में तो खूब चाटत है। हाँ, हाँ, दे दे। पैसे। ए बाबूजी, ए, रुका, रुका, रुका। आवाजाही मचाए बाटू, आवाजाही मचाए बाटू, पैसे एको दिन ना देत नाहीं बाटू तू, हाँ? का भवा? का भवा? 1500 होइ गए रुपये। कहिए मिले ई सब, कहिए मिले? बाबू देहन ना। बाबू देहन, कहिए देही बाबू, हाँ, कहिए देही? 10 रुपये की बीड़ी लइए ना, आज एक महीने होइ गए बा, दिखाई नाहीं पड़ा दुकानी पे। अरे राजू, हम तो कही बाबू दीन होइहैं। बाबू दीन होइहैं, पहिले टॉफी, पहिले मुर्दा, पहिले 1000, 1500 रुपये हमार जमा करो, ओकरे बाद लइ जाओ, जा। हे देवर, एक खिदक ना, अबहीं बाबू के भेजित, मछरी मारे गए हैं बाबू। अबहीं भेज देबू ना? हाँ। भेज देबू ना? पक्का। जा। जाई? जा, जा, जा। हाँ, दे जा। 1501 रुपये होइ गए तोहार। बाबू के चक्कर में रोज ले जाते हैं, रोज ले जाते हैं, चाटे जाते हैं, चाटे जाते हैं, गाली पाप ले हैं। अरे तका राज ना है ना, पैसे जमा करे, फिर ठीक है ना है। इनका बताए, काका तो उन्हें कहें, "भैया, हमार क्रेडिट जनता ही है, कैसे है?" एक महीने दिन बीत गए, लेकिन आए ना 10 रुपये दे। और ऊपर से इनकर पतो, हमारे बाबू खाता में, हमारे बाबू खाता में 1500 रुपये हो इनकर। एक काम करी, पहले दुकान उकान हम बढ़ाई, पहले पैसा लेके आ, चाहे जहाँ वहीं बुढ़ाऊ, इनका दिमाग खराब बा। मतलब ये चाटा तो जैसे सरवा अमृत हो रहा है यहाँ। तू चटबा का? ना, भाई मार देब ना, सही हो जाबो तू। पहले बता, तोरे बुढ़ऊ का, बुढ़ऊ का गए तोरे? बुढ़ऊ? हाँ, हाँ। वो सोवत है, मछली मार के आई है। ए, ए, हैं? हाँ। ए, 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 उठा पहले, उठा पहले तू, उठा पहले, उठा, उठा पहले। हियाँ आवा, हियाँ आवा पहले। मुरा, मुरा आवा। का भा? ए, मुर्गिया उठे। 10 रुपये की बीड़ी लइया, आज एक महीने होइ गवा, कहा संझा के पहुँचाइ देबै, पहुँचाए काहे नाहीं? उ यार चला गए जो ना है ससुरारी सड़ुनी से मिले। अच्छा, ससुरारी जो सड़ुनी से मिले चला गया। हाँ। हाँ? 10 रुपये तोहार उ। दइ दे भैया, दइ दे, दइ दे। ओका दइ दे। अरे, 10 रुपये बा यार, अरे, दइ दे। 10 रुपये की नाहीं बात है। तब? 1500 तोहार जौन पतोह तोर पीछे खड़ी बे, लालीपॉप चाटे, चूरन चाटे, मोटका नल्ला चाटे में। हे देखा, होश से बोला भाई, दिमाग हमार ना खराब करा, ठीक है? 10 रुपये कर्जा खाई, एकर मतलब ई ना है कुछ भी बोल देबे यार। ए, का समझा तू, हाँ, का समझा? नहीं, रोबात कैसे है तू? रोबाब ना यार, 1500 रुपये तोहार पतोह खा लेगी बे। माने हमार पतोह तोको लड़के दिखाता है, उ चूरन चाटे, लालीपॉप खाए। पूछा ओसे, पूछा। अरे यार, उल्टा सीधा ना बोल भैया, 18 साल भाई बियाह होई भाई, लड़के एक्को नाहीं है। अरे यार काका, वो तोहार पतोह खात है यार। अरे रे। पूछो से, पूछा। नहीं बाबू। देखा, लालीपॉप लेबे, नहीं। लालीपॉप लेबे नहीं। मारे एकदम नाक कटाई दे तू, इतना बड़ा हम विश्वास किए रहे कि हमार पतोह घुघुट काट घर में रहा था। घुघुट का घरा जाए पहुंची भैया, 1 रुपये की टाफी दे दे, 1 रुपये की चॉकलेट दे दे, 1 रुपये की लालीपॉप दे दे, 1 रुपये की मोटका नल्ला दे दे, 1 रुपये की चूरन दे दे, 1-1 रुपये ले ले दे, एक महीने में 1500 रुपये खा ले ही नहीं। करे कहाँ से देबे पैसवा? पैसा दे, तू दे। हमरे लगे है ही ना, ये बताओ तो। तोरे खाता में लिखवा है 1500 रुपये तोरा नाम से लिखे का बाटे। हमें लगे पैसा जब जान दऊ मोदी पैसा में 2000 खेते ना आए, का बताई भैया, वो पैसा तब देब। ना। 2 महीने बाद। एक महीने हो बीत गए बाबा। अब भैया, उस पैसा ना आए। अब हमार इंतजार नहीं कर पाओ भाई। कब चला ले, कैसे चला ले? कैसे चला ले राजू, दुकान देखा था हमार एकदम खड़रान में, कुछ में रहने के सामान लइए हमका पटी जाए क्या है? दे दे तब दे। पैसा लगे। पैसा और का देबे? कहाँ दे हम? अरे चाटत तू हो, क्या बतावे, हमें फंसाओ जी, लइ आओ, गहना बेच आपन, अब गहना बेच। लइ आओ, लइ आओ, लइ आओ जल्दी। अब और का करब, हम कहाँ देई? अरे नहीं बाबू, अगर एके बेच दे तो का पहिनबे? हम कुछ ना जाने, जब चाटत हो दिन भर लालीपॉप, का बताई? दे, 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 लिख चुक जाए, गाँव देश वाले सुनिए तो बड़ी बेइज्जती हो, पैसे देन कर। हम दे, तू दे दे, हाँ। हमका 1500 रुपये चाहिए बस, और कुछ ना जाने थे। 1500 रुपये, 10 रुपये हमरो दे, तू मिलाई क्या अब? हे देखा बाबू, हम तोहर पैसे वैसे देब ना, ना अपने देबै, तोहरे खाता में लिखा है, तू आइन भरा। हे देख, हमार मुंह ना खराब बना, वही से मार दे खींच के, पहले पैसे दे उनका। हम कहाँ देई? तो हम कहाँ दे, पैसे बिया दे क्या रे? चाहे बिया दे, चाहे जैसे दे दे। ए भैया देखा, हम पैसा ना देबे, हम अपने जिम्मेदार है भाई, खियाए तू आ, वसूल तू, बस सीधी सी बात। मतलब तू ना देबे? हम ना देब। तोरे खाता में लिखा है बाटे, तू ना देबे? हमसे कोनो मतलब ही नहीं, हम इतना पैसा ना दे पाऊ। तब फिर हम अपने हिसाब से वसूल ले। हाँ, ले ले, ले ले। चलो, बगल हो जा, बगल हो जा। चलो, सोवा, तू सोवा, तू सोवा। आवा, चला। हे, हाथ ना, हाथ ना, हाथ ना, हम अपने हिसाब से वसूलो, चला, बगल हो जा तू। एक बात बताई दे, हाँ। इज्जत वाली बात है, ठीक है ना? हाथ ना पकड़े। इज्जत गवा तोहार तेल नहीं, चापा मर जावे, जो मार हमको वसूल ही दे। ए, ए! जब तक 1500 रुपये देबे ना, तब तक इनका छोड़ब ना। ए, चल ही, तब तक हमारे दुकान में झाड़ू पोछा मारी, चला। आवा, चला, आवा, चला। ए, बाबू, बचाओ। ए, सारे, ए, रुक रे, ए। चापा मर जा, मर जा। ले भैया, मार तो, मार तो, मार तो, चल, मार, चल। ए, सारे! चल, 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 चल। कहाँ, कहाँ ले जा? चल, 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 पहले बता। अरे बुढ़ा, ए, मुंह ना बचा। भाग जा, भाग जा।